रह जा, खा, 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 के तोहका छोरे मानही। अह देखा, अब कहाँ जाबू? हैं? न कोयर पानी, अब तिही मर जाबू परी। देखा, हो, यार, जा, खा अब इही। कोयर पानी न आवे के ना आवे, बा न अबरे कुछ करे के बाटे, सभे त जीव रोग कइले हैं बहिनी। इनका सभे एक बार हुए कि घर में से निसार दे बहरे, तब ये सभे सही रहे। इन्ना एको कुछ बहारे के न बटोरे के हैं, न दुआर मुहारे का तू बड़बड़ात हो इतना? ये कहू जाए बटोरी के कुछ परा है? तोहरे शरम नाई लागत, तू हमार सास नाई हो, दुश्मन हो, दुश्मन। अरे सास दुश्मन दुनिया को होत ही, तोहरे न्याय नोखे। दुआर मुहार त गेन्हात बाटे, बैठी यहू लेके खा ली हरदम। अबे कई महीने के भय न भाई, एक महीने के भय ना गत के। मीजी ठोकी ना, सबेरे से एको दाँय छू है। अरे कैसे छुई? जब तू सुबह ना देत जाबू त कैसे छुई? लेकिन टेढ़ से भाई, यहू एक और करवट भाई बियाटू मालूम देत जैसे जाना हम दू वही एकदम तोहरे बेटवा के नजरिया टोनवाई देत है। और का? हाँ, तो जो तोहई मीजे तो तब का हम मीजी? शरम ना लगा, जब हुआ भाई लड़के एक महीने ना भा, अरे गोरू बछरू कई भे, कई तो पता न कैसे तू कहबे करत हूँ। तोहरे आगे कहत है, हमहू सुबह लड़के पैदा के रहे, मरे सुबह के लड़के रहे नहीं है। हरदम हमका सब एक ना कही तोसक तकिए लगाए रहे। दसों दिन का ना हुआ, फेंक, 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 खेते कियारी, गोरू, बछरू, घर दुआर, कुल देखत करत रहे है। हाँ, बैठी। तू अपने बेटवन के ना चुम्मे चाटे हुआ? यही से तो अपने न्याय की है यही। बैठ जा, हकड़ा जी, बैठ जा। हाँ, हकड़म नहीं आता हूँ। तू बांसे के पोढ़े में बोलत को है? हकड़ा जी, नाहीं तब दिमाग खराब होत, बैठ जाओ। अब दिमाग को तो हम ठंडा कर दिया, खराब होता है ते। शरम ना आइल, हमार नात रिश्तेदार लड़के आए देखे, का तोहरे ये क्यों रहबा केहन की आए रख झाँक जाए, हमरे कुल अंदर ऐसु बाटे, ठीक बा? उ तो बटबै की है, हमहू जानत ही। बात का करबू? झाँका इन क्यों ना आए और इन हुकुम जतावे। हाँ, और सब भाग जाए, आवे या ना आवे, लेकिन हमका जब तक हमार लड़के सयान ना हो जाए, दो चार 10 में पढ़े न लागे, तब तक हम एक काम करे वाली 10 नाई। में पढ़ाई लागे तब तू काम करबू? और का? अरे राम रे, बड़े तू लड़की और होई गी बाटू, तोहर लड़किया के ना ले देत बाटे। काव की हूँ? एको दाँय देहू हमका? आउ तू एको दाँय की तू तो नजरे टोनक डर मारी अपने लिहे यहू, हमका देता ही नहीं यहू। हम ई खड़ी यही, देखो त दे न देहो तू खलला, तू लड़के ला हम चलता ही काम करे। तोहरे बस वही कमवाई धुनाई पकड़े बा, और कुछ ना है, अबर ठीक बा? का? अबर के धक धुन चढ़ी आवा, पकड़े? ऊपरा चढ़ी आवा। ऊपरा चढ़ी आवत, आई बिला खड़ी है ये, तो हम कहे, ऊपरा चढ़ी आवा, ऊपरा चढ़ी आवा। हम कहते जा, हाँ, चाय पानी बनवा। हम कुछ बनाऊ, बनाऊ ना, हट के चली जाओ, ठीक बा? हम का दे? कहा तई हट के चली जाओ, ना देबै। तब कैसे तोहर सब बेटी बेटो ले हैं? जब ना देबू तो कैसे ले? तोहार कमवा करी, लड़के संभारे। और का है? हम सिर्फ लड़के संभारब बस, हट के चली जाओ। काम करो लड़के, तो हम संभारब ना। सरसई हाव हवे आटे, जाओ का काटा, निपटावा, हमरे लगे आओ जिन। तो इतना तम तेल तू ना हुबू। और का, ना, ना। निपटावा, जब सुनो तब ये रहे। उ तेल मसाला खाए में तू ही चोखा हो ना, ना तो कहाँ से खाबू? अरे, तब कहो। जा, पाखा पानी करत रहा था। इनका चलो नातू पोता पैदा कर दे, ऊपर से जब करे ही सरसई तो बैठी, तोरे ला शर्म ना आवे। इही पेराई जाए, इही पे यहाँ चढ़ के बैठी हूँ। कहाँ जाई तब? अरे तो ओकर सरसई बा जगह हमार कतौ नाई ने। इनकरे हमेशा जलन पड़ी रहत है। हमरे जलन पड़ी रहत, जलन पड़ी रहत, तोहरे नाई पड़ी बैठे। कहू राम को तेल बनाऊ तो है। बना, बना, तो खुशा जन्ने के। लड़के लेहे, लेहे, करी थे। ये लाड। ना कटवार सरसई में बा। अरे फोन आई हो। हेलो। अरे बहिनी, आऊ ना हमार नात देखै। हाँ, तोहरे त कामे कामे परी बे। आवत हू? अच्छा। हाँ, हम हे सरसों बनवत ही, तेल चुकवा बाटे, सोचत ही कि एका बनाई लेई, पेराई लेई। चला ठीक बा, आवत। हाँ, सरसइये भाई बाटे बनवत ही। चला जाओ जल्दी से आओ, रुको कुछ ही जानो। हाँ, ठीक है, आओ। हेलो। हाँ, दिखा के वापस मिली, चली आओ, ठीक है? ठीक। हाँ, पहुँच गए हो। अरे, पहुँच गए हो, गाड़ी खड़ी, पहुँच गए हो, आराम से। अरे बहिनी, आई गयो। अरे, तू भले चली आऊ है। काहे के इतना लेट कइ दिहू? अरे, जाम हो गया। ए बहिनी, तबै तोहका इतना बेर है। जा, अरे। का मौसी, कैसे बाटू तू? ठीक है भैया। हाँ। हाँ, बैठे, पानी उनी पी ले। हाँ, हाँ, पानी पी ले। बैठे। हाँ? ननका भैया का? अरे बहिनी, ननका भैया के चोराए यहाँ तो गाय जानता। बैठे, बैठे, खटियो बैठ गया। अरे हरी सरसों रखे होता थी, सरक बैठ। हाँ, बैठ आई। और हाल चाल ठीक तोहरी? हाँ। चला, ठीक है, सब ठीक बा। सब हाल चाल ठीक है? हाँ, तो ठीक हो? हाँ, बाटी ठीक है, हम हैं। खाना वाना खात हो? आए, खाना तो खाबे करी थे। और? और ठीक बाटे। हाँ। तोहरी ओर आलू उलू खन्ना हो? का मौसी? कैसे हो मौसी? ठीक है। हमका देख के जर गयू का? आए तब का, हम जरी नाई है, बैठा। हम आवत है, ना बेटवा रोवत है। हाँ, जा, ले। बेटवा उनकर ना देखैया, वही बदे हम करो ताना मारत रहे। आए, हम तो देखैया आई यही। अरे आज आऊ हम ना, 3 महीने कोई गया। बताई नाई। फोन नाई की कह रही? नहीं। अरे बहिनी, हम करो ताना मारत रही है, तोहर बहिन ना जाती है। उनका आवे दब्बई। हाँ, का झगड़ा जिन की हुई? झगड़ा ना, उनको बताओ अब्बई। हाँ। अरे ये सरसों फरसों बहु बनत रहे हैं। हमरे घरे कुल गोहूँ भरा जात रहा, गोहूँ होत रहा। भाई, हमरे घरे भैंस बच्चा करे बाटे। के देखे, हमहिन रही से सकेले। हाँ, तो सही है। तोहरे यहाँ शादी रही ने? हाँ, हमरे दीदी के हियाँ। देवरानी बिटी तोहर रही शादी? हाँ। हाँ, तब आज भाई अपने तू बिजी रहू है। लेकिन वो आए ना पाए रहे। वो सभिया ना समझती ने। जान तू बिटिया पतोह है, उनके संग ना ही कुछ समझदारी, हमार तोहार थोड़ा समझी। यही भाई के मुँह बने के एक लपटी लगाए ले हैं, गोह लगाए के पता न का मुँहे में छोप चली आई, शरम नाई लागत है। चलते ही आज उनका थोपा पानी घटके ही, शरम नाई लागत। हमका लागत है रच ताना का मारे, फोन कइके लूक दिहिन, बहिन बलाए लिहिन, देखे भी दोबे कहीं। अरे देखा ही आए बाटे बेटा, वो देखा ही आए बा। चलते घटकवाओ, सादा ले जाबे, तब ये उनका जौन बाटे ना भाई से। हाँ ना मौसी, पनिया पी ले। ला। सादा पानी बा, गुड़ उड़ ना, ठीक बा? जा, जा। हाँ, ये रानी कैसे गुड़ ले आई होती। का ले देहे हो घर में, कुछ ले रखे हो घर? अरे देखा, काल दे ये गुड़ तेल आना, ये मिले बाटे, वही ले आई होती। का ले आई हो, शर्म कर तू। बहिन आयो अपने बहिन के सामने हमारी इज्जत उतारे। सास और सासू में रहू। अरे घटक लाओ लेबू मौसी। कुछ बताओ नहीं। हम जानत रहे कि तू ना कुछ धरे यहू। हम तो जानत रहे कि बिस्कुट उस्कुट धरे बाटू, हम तो सरपंच जीत गए है। कई साल पियासी यहू का मौसी, बहुत पानी पियत हूँ। आए तब का आए, इतनी ननकी गिलास दी होते, उतने पिए थी, बच्चे। कुछ लिया हुआ है ना यहू का? लिया यही अंगूर संतरा लिया है, देखत हूँ। आए हमारे भी दो, अपने बहिनिये भी दो लिया हो, हमारे भी दो का लिया। इनका भी दो संतरा, तो का भी दो अंगूर। तोरे जर ये रहा है, वही जुहाता ही देखा। दोनों जने भी दो लिया यही। एक ऐसन करो, अपन गठिया जाओ, मिठाई तोरे ना जुहान है। मिठाई बहुत महंगा गई बाटे, 1 लाख का है। तू तो बहुत कंजूस पहले से रहो। बड़ा नीक नीक संतरा ले जाई। और नहीं का, इतना महंगा बा। भल ला, भल ला, नीक नीक। भला, भला खाए। हमरे बहिनी के ज्यादा मारा मत। हाँ। एक एक सबके आटे। नहीं। अपने हाथे में इज्जत दे। नहीं, ही से ऊपर हम अंगूरवा खा ले तू। ए, देखा अंगूर बा। हाँ, खा तू से। आ, देखा। खा। या। ए, आ देखा। झोंपा, झोंपा। ऐसन करा बूढ़ा, हाँ। तू अपन भर ले, तोहार बहिन लियाई दे। इनकरे ये लड़कोर महतारी है, मही है। देखो, अखुन आए मौसी, सोचो समझो ना आए। अरे तोहार बेटउआ कहाँ बाटे, ओका देख ले। ऐसे ना देखो, पैसे लागे, ऐसे ना देखो। हाँ, पहले बेटउआ दा, हम 1 लाख रुपया दे। नाही, कौनो जरूरत नहीं। तू 1 लाख होते तो 1 किलो मिठाई न लिया सकतो। अबे तो ना। आई एकर तो, अब हमारू हाल ले आई हमार बहिन, तू थुआ, थुआ। 1 लाख के हम कुल दोनों भावा। आई दे। शर्म और करा। हमारे पास 1000 रुपये बच गई रहे। हाँ। ऐसन, ऐसन। उसे खा लेते ही वही भरा, बाहर खलवा के न दे जाए, चला अपन खा ले जाए। अंगुरवा तो बहुत मीठ रहा। हाँ, चेक करे रहे, उ बेचता रहा, तो उल्लू पका। अच्छा। हाँ। ठीक बा, तब ला खा चला ले। खा, खा हाँ, ला तू। खा ले। और बाहर खलवा के ना देबे, ई हमका ना निक लागत। ई तोहका निक लागत है ना? ई हमका बदे ले आई हो? और आज का दुनू तोहका बदे ले आई है। ठीक। और बाहर खलवा भी दू एक ना ले आई है। हम तो बाहर ना करी, जब खा ले गई। हाँ, चला खा ले। खा ले ला। अरे मौसी, पकौड़ी उकौड़ी बना जाए क्या? कहाँ कहाँ पकौड़ी बने जी? हाँ, नहीं। खाए के आई हो का होटले पे? नहीं। फिर से। हे दीदी, हमरे घरे सरसों नाय बाटे, जब जाब गठिया दे देबू। हाँ, हमरे घर तेल ओल नाय बा। अरे मोरी बहिनी, ये ससैया देखे हैं उन्होंने, लेकिन चुप्पे से दे। हाँ, दे दे। एक आध घानी चुराई तोहका दे देबे। ठीक बा। और उन्हन देखे हैं, जान ला कि दा चीख ले के हाथ हो गया। मीठ बा हो? हाँ, मीठ बा। ये तनी ससैया हमरे भाई के। एका जानता हूँ ना, हमको लड़के हुआ है। No, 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 no. झगड़ा करी, हम सब मारी ही गरिया में। कहीं जान दे, घर घरे का के हुआ, अब बताओ। बस एक दिन रहाई देबू। रह दे? हाँ। रात भर रहो, सवेरे उठ भोरहरिये में तू नीचे रू, तब इनको पता तो दे जाओ। ठीक बा। दिन की जाबू तब उन्हें झोला झंडी तोहार चेक करे ले दी। अरे। तब सब देख नहीं लगी बहनी घेर रहा है मारे। तोहरा हुआ इज्जत छूट जाए, हमार जना घरे दुआर, हम सब मर गई। अरे खातू ना है का? नहीं, इतना खावे क्या जानू? अरे, दिखावा। देख, अरे, देख, हाँ। मिले बस बताई, बता, हमका खिलाए ले, जब इसे पटाए रही, तब दे दे, सरसई ये ना दे, ये दे। हाँ। का मौसी? हाँ, ले। ए मौसी। हाँ। लड़के बच्चे तोहार ठीक हैं? हाँ, सब ठीक हैं। कहाँ तू आज जानू ह कि हमरे बेटवा भवा बाटे, ये बतावा। आए, ना पता रहे तो हम, तोहसे बड़ी यही। तोहरे बहिनिया जौन बाटिन फोन कइके बताइन ना? नहीं। शरम करा, तुहू जैसे तोहार बहिन छतीसी, वैसे तुहू वैसे छतीसी। आए, हमरे बहिनी के मत कहू, नाही तो जान ना। का करबू? दे, हमरे बहिनी के घर आई। हमरा ये घर है, ठीक बा? हमरा सासुर है। घर तोहार है, हाँ। लेत और बेटउआ देखाए। हम ऐसे देखाउब ना। और कैसे हाँ, बेटा, वो देत ही पैसा। नहीं, ऐसे ना देबै। एक दिन मीजिन ठोकिन पूछता, एक दिन मीजिन है। ए, मीजे रहू हो। अरे मोरी बहनी, हमका तो बहरे बहरे कुल काम ही काम, हरदम एन्ने ओसकाए अरे रहत हमरी है। माई, हमरे बहनी खानवा ना दिहू। जान गए, पुलिस के बुलाउब। तोहरे ये शरम नाई लागत, छतीसे, जैसे तोहर बहन छतीसे, वैसे तू सही बात हमरे बहनी गरियाओ मत। मतलब अब तू यही करबू, आई यहू ये देखे लड़के बच्चा, तो तू ये पुलिस बुलवाबू? अरे तू जा, पहली बेटऊ लेता हो, दे दे, कुछ बनाई दे, आलू रहाई दे, रहाई दे, दीदी, रहाई दे, रहाई दे, हमका कुछ ना चाही। अरे अब ऐसे कैसे भूखी तू रहबू? अब हमार घर दुआर में हम बनाए मन ना दे। हम बनाउबे न करब, तू टेंशन मत बनाओ, बिट्टी। पूरी उड़ी बनाई दे, तो पकौड़ी पकौड़ी बनाई दे। नाही, रहाई दे, हमका कुछ ना। जवान भिड़वा इतना बड़ा चुअत है, इनका हम बनवाए छुटवाओ, निक केहू जा बनवा, खियावा तोहार बहिनी, हमार ना हो। बनाई दे, तोहरा मौसी है। मौसी होती तो। हमार बहिन है, अब हम हाथ गोड़ हे बिट्टी, इधर आवता। इधर आओ। ना, हम तोहरे लगे ना आओ, ठीक बा? देखत है, पुलिस बुलावे के धमकी अब हाँ दे लागू, औते में आन। अगर हमका परेशान करबू तो हम बुलाए देबै। अबे हमार गुस्सा जंतु ना आए। एका उठा के फेंक दे बाहर, ये पुजाए मान अपने वहीं घरे केहू जैसे देवरानी जेठानी ऐसा अंदर ले तू ना, नहीं तू बाहर खलवा फेंक दे। नाही, तेकई न देब, अब हम पकड़ लेब। जैसे तोहार देवरान जेठान कहत रहे, तू बाहर खा लिया। हला यू के। बाहर खलवा ठूस ना है। तोहार देवरान जेठान ऐसे ना कहत रही, तू नंगहिन हो, आज पता चल पैसा ना रहा, लेकिन तब ले। ए नंगहिनो, नंगहिनो, शरम कर तू। देखा जैसे लागत काने में ठेठी भरी गए, इतनी बाहर खाल झगड़ाऊ। तू न अपने दुआरे पाए हो, हमारी बहन बहुत धोखा हो। जेठान के क्यों खोथिन का? नाही, तोहार देवरान जेठान बहुत सीधीन, तू ही बाहर खाल हो है। ठीक बा? ये देख। तोहार माई बाप खुद सिखाए हैं नेखा कुल। हाँ, तोहार माई बाप नाहीं बाहर खलप्पन तोहार सिखाए हैं। आए तब का? देखा ई, जैसे तू हो, वैसे तो छापा उतार के तोहरे निकल आई है, तोहार दुआरे पाए बाटू बहुत तो, हमर बहनी के हैं, ये तो कह दिए कहू। हाँ? शरम ना आवत है। तोहका शरम ना आवत बा, हे देखो तोहार जीजा आई है भैया। हमार जीजा नहीं, तोहार भतार है, जैसे तू लड़त हुआ, आज वो आए ज्यादा मत बना। आज वो मौसा के लगे फोन करत है, ठीक बा? वही चुगलखोर करा, बेटवा तोहका ना कह दूँ। चुगलखोर करके। हाँ। बहुत लड़ाकी है, बहुत लड़ाकी है। देखा यार, ये काव कहेन? लड़ाकू वही, बड़ी झगड़ाऊ वही गई। ऐसे जैसे तोहसी लड़ी यही ने, ऐसे भीतर हमका बोलाइ लेही बहाना से, वही लगही झोंटा ऊपर मारे, का तो लाते से ठेल देही, का तो पानी दाना मांगब तो हेचले यही फेंक देही, जैसे कौरा दिए वैसे देही। बहनी बोला जीन छोटका, बड़ी नंगिन रतो मिल गई बाटी, जानो? अरे का बहिनी? हाँ, का करी, मार किस्मत ये ऐसे रही है। लड़ाकू मिले। ओका आवे जा आज ओका। रतियो को ओका ना बताओ। हाँ। एका सरसों दे दे, आपन सास पतोह निपटावा। हाँ, तो ओका मतलब दे दे, हम सास पतोह यहीं अपन निपटत रही, झगड़ मार करत रही। चला ठीक बा बहिनी, दे देवे घान के आए माने यही। रुका। आए उनका पहले लतिया जाब, जौन तोहका इतना परेशान करते। हाँ। रतिये को लखत रहा काव करी, काव नाई। ठीक। ओका पुलिस के दिखाई देबे का, कैसे करत है का कुल। ठीक बाटे। तब तो हमार सपोर्ट करत हू। अरे, इतना मदद कइ दिए, तब तो बहुत नीक बा। का? ज्यादा बोला जी। का भा? बात खलाऊ तोहार। का रे? मार खा लिए। ये चप्पलवा उठा के ना मार देब, जानम ना तू मौसी है। ए, अपने दुआरे पाए पाए बहुत चोख है जा तू। ये हरकत करता है कि अब चप्पल उल्ट दी हुआ। ये जो लतवा बा ना, इस कसर दे तोहका बाहर खाल के। जान तू सच अपने बहिनी की तकलीफ होत है। सुना, सुना, अपने बहिनी कुल की तकलीफ सबको होत सुने पाए। अब हमारी बहिनी कटर, कटर, कटर बोली जाता हूँ, हमका इतना कुल कहा सुनता हूँ, गरिया और जौन हमरे बहिनी मारा थू ना, उ कुल तोहका पीटब जितना मारे रहो। तो पनिया ना पूछे रहो। तब बहुत मुँह ऐंठ भाग गल तोरे, यस ना जुहन पनिया ना पियाऊ। आए कब आए रहन तहार ससुराऊ? नाहीं का ना आए ससुर जी हमरे। तू सुगर बहा खा लो जैसे तू। ए, हमरे बहिनी के मरबे मार ना तोहका। ये का जानत हूँ, सामने मारबू तब तो कर पाऊबे क्या? मारब ना गिर जाबू। तब बहिनी के मार आई होगी सरसों चोरी करे, हमार सरसों हटावा इसका। तोहार सरसों। तोहार सरसों ना पछुआ तब ना आई, एमे लतिया आनू है। हम पछुआ दी, खचाई दी। जाते ही तो हम लड़कियों को देखब, जाते ही उका उठा के ले जाबे। नहीं, ये जरूर। नहीं, नहीं, नहीं। जिन जा बहिनी, नहीं, हाँ, चलो, गठिया के धर देते, एक मूड़े तरे अपने धरे रह भाई। धरे रह, सबेरे तू जो आए लगबू ना, तो कल्ले से वो तोहरे अगर वो ऐसे खींच लें तब? नाही खींची ही नहीं, एक जमीन तक ये हम लोग अरे, आज उनका गठिया भी धई दी। अरे, हे बहिनी। हाँ? कहत ही कि तोहरे बगलिया केहू आए रहन? केहू आए रहन? केहू आए रहन का तोहरे बगलिया वाले? नहीं। के घर? आज बारात चलबू का, का तो सुनात बा। अरे, वही गाँव में बा, एका चोरावे दे तू पहले। हाँ, हाँ। गठरिया चोराई दे, तब वहीं चल जाए, जहाँ चल जाए। तू बहुत अच्छी बहिन हो। हाँ, और का, तब का, हाँ। अबहीं के गले मिले खियाल भइये। अरे, हमका कब्बे खियाल रही। हाँ, तब काहे के नाहीं मिलू? अरे, तब ये ना पाई पात रहे, जौनी बाहर खलवा बाटे। हाँ, पहुँचते जोते झगड़ा ठान दिही। हाँ। वो ना ध्यान भाई। अबहीं ध्यान होई, चला तो ठीक बाटे, एका गठिया उठिया लिए आई। ए दीदी, चला, हम आपन गोरू बछरुआ देखाई दे। चला, अपन गोरू चौगो देखाई दे, तोहका अपन खेत कियारी देखाई दे। कितना है? देखाई दे। चला, देखाई दे। गोरू मजे काहे हमारे। आवा, चला, कुल देखाई दे। ए, तोहरे भैंस के बच्चा बियान रहा का? हाँ, बस देखा। अरे, देखावा। या, ये आई, ये देख। हाँ, ये बच्चा आई, इतनी ननकी बा। देखावा है यहीं। अरे, वो तरी तू दौड़त आहू, हम तो गोड़े के मारी दौड़े न पाऊ। देखा नीक, नीक बाई। नीक बने? हाँ। हाँ। देखा, एक पड़ियो दे दे तू, अरे मनोहरिया, पीछे पीछे उहउ लाग बे, सुनत हो। अरे मोरी बहन। ए, हमरे बहिनी मर देते घर खलवा। जब ऐसे करबू तो का होए? इतनी हरजाई, इतनी नंगी। कहो ना तो बात का नाला जा डरात हो। नहीं, पड़ गए इसी लेबू। हाँ? इहे यहाँ देखत हो। साला। अगर पड़िया दिहू। ए, तो उनका तो हर निक बनाई दे। ए, हे बाहर खला हूँ, हमरे बहिनी घर आई। साला, देखा, वैसे तू नटवाला बटवाई के। कल्ले से, आई। सुनो, सुनो, ये तो कल्ले से ओका चुप्पे से दे दी। अरे बाहर खलवा बाबा। सुन आई दे, जा, जा, सुन के का करे, एक ठे दे दी तो का बात है। जा। हमको पता है कौन है। चला, कौन लेबू? भाई, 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 इतना मौका हुआ है। कौने की? एकर हंसी नाम है, ओकर गौरी है, ओकर लक्ष्मी है, ओकर मोनी है। हाँ। जे जनी यही सब हमरे इहाँ नाव परा बा। तू कवन लेबू? आई देखा तो ओकर मारे त न लगा जा, जवन न मारे उहे दे, मारे त बहिनी हाथ गोड़ तोड़ दे, का करबू तब कैसे? हाँ, आ तो होका देख के इहा आई देखा जना चिन्हा ताई आई देखा, आई एक छुए देखा, एक देखा। नीक यही ना? ई वाली नीक बाटे, ई वाली हम लेबै। वो लेबू? हाँ। चला ठीक बा तब। चला ठीक बा। अब जब जाए ले आबू तो सुन, जाऊ ने ढाला वाला पठाई दिहू, वही पे लदवाई देबै। हाँ। हाँ। रतिये के, रतिये। हाँ, राते राते वही पे सरसइये तोहर धई देबै ढलवा पे, और भैंसियो लाद देबै। ठीक बा।